बतियाई, का पीछे आए बतियाई थे? इश्क जुनून की सारी रस्में निभाई हमने, तुमने भी। हाँ, आज 15 दिन से चुका रहा, कहत रहे सिलेंडर भराइ दे, सुनबे ना करते। लकड़ी जानतू हियाँ ऐसे इतनी बारिश होती है, लकड़ी सब भीज रही। बड़ी ससुर दा कच्चरिया है, एक दिन लेट होइ जाए, सारे महतारी से रोज पिचाले बतलाई है। यही टाइम तो ससुर कलयुग में कुछ न बोली। एक या तो साला सीरियल चले दिन भर, या तो साला महतारी से दिन भर पिचाल। बतला ले हुआ तो लाके एक गिलास पानी दे दे तू, हम चला जाए खेते बारी। तो आज दिन भर फोन ससुर चला करत है, हम सकता गए सारे का। बड़ी माई से दिन भर पिचाले करे का। पिचाल बतियाई, का पिचाल बतियाई थे? कौन पिचाल बतियाई थे? ये कौन सा उराट है? आज 15 दिन बाद सिलेंडर भरा के लेके आवा, बहुत बड़ा काम किए हैं, जैसे लागत है। अब कल ही चुका है, आज भरा के लेके चला आवा। कह दिया भाई तो ओके तुरंते सुन लेत है। 15 दिन से धुआं लागत है, आँखी में बनावत है तो उ नहीं देखान। आँखी में धुआं लागत है, यह आँखी वाला रोग चलता है, ई मान के चला तोरे आँखी कहीं बहुत अच्छा आता है। हाँ, नहीं तो कंडीटाइटिस तोरे हो जाता है। बोले के तमीज नहीं ना, केकरे सामने का बोले चाहिए, का ना, फोन चलता है, वही में पक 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 लगाए हैं। तोहार माई धीम सुनत ही। हाँ, हमार माई बहिरी यहाँ, फोनो बतियाती हैं, नहीं होगा बहिरी यहाँ। तोरी ताई हमार माई बहिरी नहीं, तू तो चाहत है कि हमार महतारी हम कहते हैं, फोनो अब धीम सुनत ही। हम बहिर नहीं कहते ना, अपने अहिर बहिर बनावत है। फोनो आई जाए तो हो टाइम के जो ना करकस होत है। हमका एक गिलास पानी पिया दे तू, हम चला जाए खेते, ओके बाद दिन रतिया बतला तू। यही टाइम हम घरा ऊपर नहीं करी। जैसे फोन आए वैसे काई कहाँ से आई जाए, वो सब घूमा करिए, बौरा है इसका तो नहीं। गजब बेइज्जती है। जरी जात है। इतना ससुर आन के घरे चला गई, तब तक पानी, बिस्कुट, नमकीन सब आ जाता है। बस देखा, लाई झोर पानी दे देई है। पूरी जिंदगी बेकार है। ले पिया। ठीक है, ये कौनो हरवा हरवा आहिन के लाई। कौनो हरवा है इसका महा? लो, लो भाई, लो। हमका जौन बोल देत है। गजब बेइज्जती है। तोरे प्लेट ओलेट नहीं भाई? तोहरी ताए ना है ना, और सबकी ताए है। तू ऐसे कामे करत है। तू का तो है पनिये न पियब, जात नहीं हमारे। ए, कहाँ जात हा? जाते खेते। खेते का करे जाता? हमार पहले गिलास और पेठा मार दिया, जो हमरे हमसे इतनी दुश्मनी है तो हमार दोनों लौटाओ। गिलास अपन ले लिया, तोरे हाथे के पानी न पियबे, पेठा हम खरीद के लाए हैं तो खाए लेहिन। हथवा से हमारे दीन है। तोरे हथवा रुपया हमारे लाग रही। हथवा से हमारा तो गिलासो तो हथवा से दीन है, का गिलासो पानी दे पेठा भाई लड़ा ना, हम जाते हैं। हाँ। जाते नलकम पानी पी लेब, लेकिन तू तोरे हाथे पहले माँ गिलास लाग दिया। हम ना लाग दिया, जा अपन ले लिया, अपनी माई बोला के उठा लिया। माइन से तो तुका झरिया है।